पी, पिया। ए मलकिन, भैया आइन नाई बहिन हॉस्पिटलवा से? हाँ, हम तो कामे चला गए रहे ना बहिन, का आवत है, तो तू घर ही रहू, आइन कि नाई भैया? हाँ, अम्मा कुल रिपोर्ट आने गए रहिन। नाही हो भैया, तभी नाई आइन। का जनी का करे लागिन, सुबेरे गवा हईन। अउते हुइया हॉस्पिटल का चक्कर बहुत खराब होत है, बहुत टाइम लागत है, अपन अकेले थोड़ी ना रहत है, बहुत से ऐसे लोग हुइया अपने लोग खान। अब रिपोर्ट उपोर्ट निकल गए बाटे, अब पता चल जाई कौन तकलीफ बाटे सासू अम्मा के, वही हिसाब से दवाई ववाई चालू हो जाई, कुछ आराम हो जाई, ओकरे बाद फिर अपने लोग चल चला जाई बम्बई। बड़ा अकाज हुअत बाटे। हाँ मलकिन, अकाज तो हुअते बाटे, लेकिन अब इहो तो जरूरी बाटे, अम्मा के रिपोर्ट के हिसाब से दवाई दर्पण चालू हो जाई तो थोड़ा आराम हो जाई तब चला जाई। बस भैया आई जाए रिपोर्ट लेके, पता तो चले आखिर अम्मा का तकलीफ है। अरे मलकिन देखो भैया आई गइन, हथवा झुलावत आवत बाटिन, रिपोर्टवा बा नहीं भैया के हथवा में। का भे बड़े जने, काहे चेहरा लटका है? अम्मा के रिपोर्टवा नहीं मिला का? हाँ भैया, रिपोर्ट हाथ में नहीं बाटे तोहरे, नहीं मिला का? तो एक दिन और लागी। ए भैया, रिपोर्टवा पोर्टवा कुल मिल गया है और डॉक्टर के भी देखाई दिहन, का बीमारी बाटे, का दिक्कत बा अम्मा का, कुल उहो कुल पता चली गया। अच्छा भैया, तब रिपोर्टवा में का आए बाटे, का दिक्कत बाटे अम्मा का? अरे बाबा, हम का बताई, कुछ समझ में ना आवत बाटे हमरे। अम्मा का बहुत बड़ा बीमारी होई गया बाटे, बहुत बड़ा बीमारी। अरे बड़े जने, कौन इतना बड़ा बीमारी होई गए? अम्मा के पेटवे तो पिरात रहा, हैं? के जने पथरी उथरी बा हुए, हैं? पथरी से पिरात हुए, दवाई वाई से गल जाई, नहीं दवाई से गली तो छोटा मोटा ऑपरेशन होई तो करावा जाई ना। हाँ भैया, इतना टेंशन ना लियाओ, छोटा मोटा ऑपरेशन करावे के रही तो कराई देवा जाई, अम्मा का ऑपरेशन ठिकाई जाई। हाँ, तो तोहरे लोग नाई समझत बाट्यो, अम्मा का कौनो पथरी वथरी नाई बाटे, अम्मा के रिपोर्ट में कैंसर आए बाटे, कैंसर। कैंसर? ई का कहत बाट्यो जी? सासू अम्मा का कैंसर होई गा बाटे? हाँ मलकिन, अम्मा का कैंसर होई गा बाटे, कैंसर। डॉक्टर कहत बा ऑपरेशन करे के पड़ी। हाँ, ऑपरेशन में 10 लाख का खर्चा बताए बा डॉक्टर। का कहत बाट्यो बड़े जने? 10 लाख रुपया लागी अम्मा का ऑपरेशन के लिए? हाँ छोटकी, ऑपरेशन का खर्चा 10 लाख बताए बाटे डॉक्टर, लेकिन गारंटी लियत बाटे कि एकदम से ठीक कई कई छोड़ा, ठीक हो जाए। अभी शुरुआत हुअत बाटे, तो ऑपरेशन हो जाए ना तो आराम हो जाए। ए बाबा, अब दोनों भाई मिलके ना अम्मा का जल्दी से जल्दी ऑपरेशन करावा जाए, कहूँ ना कहूँ से बंदोबस्त करो पैसा का, टाइम नहीं लगावे का, जितने जल्दी हो जाए उतने अम्मा का जल्दी ठीक हो जाए। हाँ हाँ भैया, काहे नहीं, बंदोबस्त करब हम, अपन जीव जान लगाई देब पैसा इकट्ठा करे के लिए, लेकिन अम्मा का ऑपरेशन जल्दी से जल्दी करवाइब। मैं अब चाहे जौन काहे न करे के पड़े, हम करे के लिए तैयार है, लेकिन अम्मा के इलाज में कोनो कमी न होए दिया भाई। अम्मा का हम कुछ होए ना दिया भैया, तू टेंशन ना लियो, पैसा का बंदोबस्त हो ही जाई। हाँ देवर बबुआ, दोनों भाई मिलके हमरे सासू अम्मा के बचाई लिया, सासू अम्मा के बचाई लिया। इतना खतरनाक बीमारी होई गए बाटे ना कि समय से अगर इलाज नहीं होई तो कुछ भी हो सकत है। हम अपने सासू अम्मा का खोए नहीं चाहते देवर बबुआ, दोनों भाई मिलके अपने महतारी के बचाई लिया। अरे भौजी, काहे टेंशन लियत बाटू? कहूँ से अगर बंदोबस्त नाई भय ना पैसा का, तो बम्बई में जौन घर खरीदे ही बेच दियब, बेच के हम अम्मा का इलाज करवाई, लेकिन जरूर करवाई, अम्मा का कुछ भी नाई होए दियब। भौजी हो, तू टेंशन ना लियाओ। महतारिया से बढ़ के हमरे घर दुआरवा नाई बाटे, घर दुआरवा का बा हम बाद में फिर से बनाई लेब, लेकिन हमरे महतारी का अगर कुछ हो जाई तो हम कहाँ से पाइब अपन महतारी? हाँ देवर बबुआ, सही कहत बाटे, घर दुआर जर जमीन का का बाटे, उ तो बाद में फिर से कमाई के बनाई लेवा जाए, लेकिन एक बार महतारी के कुछ हो जाए ना तो फिर हमरे सब महतारी कहाँ से लावा जाई? नहीं भौजी, हम अम्मा का कुछ भी नहीं हुए देब, चाहे मैं अपने आप के काहे ना बेचे के पड़े। ए बाबा, अकेला तू ही नाई हो, हमहू हई, मिलजुल के अपन पैसा का व्यवस्था करा जाई, कुछ तू कुछ हम, अपन मिलाई जुलाई के अम्मा का इलाज करावा जाई। हाँ हाँ भैया, टेंशन ना लियो, अपने दोनों भाई मिलके ना अच्छे से इलाज करावा जाई अम्मा का। अब जल्दी से जल्दी पैसा इकट्ठा कई के अम्मा का जितने जल्दी हो सके ऑपरेशन करावा जाई। रो ना भैया, परेशान ना हो, अम्मा का कुछ भी नहीं हुए दियब। आओ चलो भैया, चलो अंदर चलो, हाथ गोड़ धोई लो, चाय नाश्ता कर लो, चलो। ठीक है बाबा। नदीगाड़ू हमरे भतार के देखो, बिना कुछ सोचे समझे कैसन कहत बाटी। घरा दुआरवा बेच के अम्मा के इलाज कराई। देखी था कैसे तू घरा दुआरवा बेचबा। इनके बाप महतारी एक ठू रही, जिंदगी भर के कमाई पता नहीं का किहिन इनके सब है। न घर दुआर बनाइन और न कहूँ जर जमीन खेत बारी लिहिन। हम अपन घरा गुरिया कुल बेच के बम्बई में अपन घर दुआर लिए है, आगे अपन भविष्य के लिए, अपने बच्चन के लिए, त उ बेचे के बात करत बाटिन। चली थे अपने बेअक्कल मर्द का ना अच्छे से समझाई थे कि एक पैसा कौड़ी नाई दिए का बाटे, और चाहे बूढ़ा मरे और चाहे जिए, हमें कौनो फर्क नाई पड़त है। और त्या खाओ, जिंदगी भर के कमाई हम अपन घर दुआर लिए है बम्बई में, बेच के इलाज कराई हैं। हाँ, हाँ, बिना कुछ सोचे समझे का बोलत रहा बहरवा? का मलकिन, तार मुँह काहे बना बाटे? का बोलत रहन हम, हैं? देखा कैसन जान के अनजान बनत बाटी। अपने भैया भौजी के सामने जौन बक के आए हो ना, ऐसन कुछ हुए वाला नाई बाटे। बम्बई का घर बेचे का सपना देखो सपना, हम बेचे ना दियबै। अरे मलकिन, ई का कहत बाटिउ? बम्बई का घर नाई बिकाई, त अम्मा का इलाज कैसे होई? भैया का जनबे करत हू परिस्थिति कैसन बाटे, और यहाँ पे खेती बाड़ी भी नाई बाटे कि बेच बकिन के अम्मा का इलाज कराई दी। एक ठो यह टूटा फूटा घर बाटे, यह बेच दिया जाए तो मूड़े पर से छत हट जाई। तो एक ऑप्शन बना हुआ बम्बई घर हटाई के अम्मा का इलाज करावे के लिए। का अम्मा, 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 अम्मा किहे बाटे? लग गई बीमारी तो लग गई। हाँ, जब मरे को होई तब मर जइहैं, जरूरी नाहीं बाटे इलाज पानी करावे का। और जेकरे ज्यादा पड़ी बा ना, वही अपन दुई परानी करावे। हमरे लोग का एक पैसा नाहीं दिए के बाटे, जान दिहो। आपन कुल जेवर पात बेच बकिन दिहन, घर लेवे के चक्कर में दिनों रात एक किहन कि एक ठो घर होई जाए। हमरो आगे भविष्य में कामे आई, हमरे लड़के बच्चे होइहैं, उनके कामे आई। आ तू ही लगवे से बेचे कहत बाटे, बिकाई जाई ना तो फिर ले नाहीं पइबो, बताई दीत है। देखत बाटे दुनिया भर के इतना महंगाई होई गा बाटे, ले पइबो फिर बाद में, हाँ? कुछ ना कर पइबो, बताई दीत है, जौन होई गा बा तौन रहे दियो, चुपाई मार के। आ माई का तोहरे का बाटे, उमर समय होई गा बाटे, उनके जिंदगी पूरा होई गा बाटे, मर हर जइहैं ना त कोनो उ नाई बाटे। तनी दिमाग से ठौरिक से काम लियो, जानो कि नाई? अपने लोग का अभी उमर समय बहुत पड़ा बाटे, ठीक है? तोहरे अम्मा का कुल बीत बिताई गए, जरूरी नाई बाटे 10-15 लाख रुपया लगावे को उन्हें बचावे का। भैया भौजी हैं तहार, करिहैं धरिहैं। अपने लोग चुपाई मारो, अपन बोरिया बिस्तर बांधो और यहाँ से दियो निकल। बतिया तो सही कहत बाटी मलकिन, महंगाई तो सिर पे चढ़ के बोलत बाटे। जौन एक दाई लई लिहन तौन लई लिहन, फिर दोबारा ना ले पाइब। आगे हमरो सबके लड़के बच्चे होइहैं तो कहाँ हम लइके रहबै? हाँ तो उहे बोलित है, बिना कुछ सोचे समझे भैया भौजी के सामने अपने ही बक दिहो, घरा बेच दिया भाई, कह दिया भाऊ, कह दिया भाई। ई नाई कि बूढ़ पुरनिया होइ गई महतारी बाप तो अब लगबे करी दुनिया के बीमारी, अपन मरबे हरबे करी, उनके बीत बिताई गए, कोनो जरूरी नहीं बाटे पैसा फूके का है। बतिया तो एकदम सही कहत बाटू मलकिन। हमार कहना मानो, अपन बोरिया बिस्तर बांधा जाए और निकल लेवा जाए कल्ले से। हाँ, केहू से कुछ कहे सुने के जरूरी नाई बाटे, जानियो। के अपन दुई पैसा कमाओ धमाओ, आगे अपनहु सबके भविष्य बहुत बड़ा बाटे। लड़के बच्चे होइहैं, अपन अभी नए नए कमाई के करबो तो कब करबो? बुढ़ाई जाबो तब? महतारी और अपने भैया भौजी के उनके हाल पे छोड़ दियो, जैसे मन तैसे करिहैं और धरिहैं, अपने लोग से कोनो मतलब नाई बाटे, बताई दीत है। ठीक है मलकिन, हम बिहान का बिहान तत्काल टिकट निकलवाई थे और चला जा अपने लोग बम्बई। भैया भौजी ही अपन संभाले और माई का संभाले। हाँ तब मने और का, निकल चलो, घूमे टहरे आवा गए रहा, घूम टहर लेवा गए। सुनन बूढ़ा का तबीयत खराब बा तो रुक गवा गए कि चलो दवाई पानी कराई देब, लेकिन इतना ज्यादा पैसा कौड़ी लागत बा तो कहाँ से पैसा कौड़ी लेके आई? अपने आप का बेच दिए का? वहीं बड़का भैया अब भौजी निपके और देखा सुने, जैसे मन तैसे करावा ऑपरेशन झपरेशन। ए नहीं तो। चलो ठीक है मलकिन, रात बहुत ज्यादा होई गया बाटे, चलो आराम करा जाए, सुबेरे हम अपन टिकट का व्यवस्था करी था। ठीक है। अरे हमरी बापा रे बापा, जे सात दुश्मन होते हो कैसन कुल बीमारी ना हुआ दादा। अरे बाप हो, बड़ा तकलीफ हुआ तो बाटे, हमार लड़के परेशान होई जात बाटिन हमरे पीछे। हे भगवान हो, छोटका बेटवा पतोह हमार बम्बई से घूमे टहरे आ रही कि चली घूम टहरी आई, लेकिन यहाँ हमार तबीयत खराब होई गई तो हमार बच्चा लोग रुक गई। अब देखो, इलाज पानी कुल कराई ली है, तब कहूँ जाए पई हमार बच्चा लोग। हाँ, बहुत अच्छा है, बहुत हमार ख्याल रखत हमार छोटका बेटवा पतोह भी। सासू अम्मा, ए सासू अम्मा। का भा बड़की दुलहिन? ए सासू अम्मा, ये नारियल पानी मंगाए ही, तनी उठ के बैठ के पी लिया, पी लेबू नारियल पानी है ना, तो पेटवा में थोड़ा ठंडा ठंडा लागी। हाँ अम्मा उठा, ला दुलहिन पी ली, के जना ठंडा होई जाए, जलन बहुत हुआ तो बाटे पेटवा में। अम्मा ले, वही नाते तो मंगाए ना, थोड़ा पेटवा में ठंडा रही तोहरे, पी ले नारियल पनिया। ए अम्मा हे। अरे छोटका, नैहरे जाती ही, देवर बबुआ छोड़े जात बाटिन का तू है? ए जेठानी जी, कहूँ नैहरे वैहरे नाई जाइत है, जाइत है बम्बई हमरे दोनों परानी। अरे छोटकी दुलहिनिया, ई का बोलत बाटे, बम्बई जात बाटे तोहरे दोनों जने? अम्मा, हमरे दोनों परानी जाइत है बम्बई, जनते हू महीना दिन होई गा आए, तो तोहार तबीयत देख के हमरे सब रुक गवा गए रहा, तब जाइत है, सेठवा फोन आवत बाटे कि 2 दिन के अंदर ना अइबो तो काम पर से निकाल दियब। अरे बेटवा, ई कैसन बोलत है हो, हैं? अरे नौकरी चला जाई तो चला जाई, फिर बाद में दूसर ही अल्ली हम मिल जाई ना, लेकिन ऐसे हमें छोड़ के ना जाओ। हमार हालत बहुत खराब बाटे, का जनी जियब कि मरब, आ तू ऐसे चला जाबो हमें छोड़ के, हैं? तुहे नाई देखबी तो हम खुरचब नाई। ए सासू अम्मा, बोलब आसान बाटे, करब नाई, ठीक है? नौकरी एक बार चला जात है ना मनई का, तो जल्दी मिलत नाई, और नौकरी चला जाई तो हमरे सब का करबे, हैं? बीमार है तो है ना बड़का भैया भौजी देखभाल के लिए, अपन देखिए सुनिए। महीना दिन देखियो तो अपने बेटवा का, और कितना दिन छुट्टी लेके हमरे सब ई पड़ा रही, हैं? काम धंधा छोड़ के। लेकिन छोटका, देवर बबुआ इसे कैसे छोड़ के जा सकत हो? देखत बाटे सासू अम्मा के कितना हालत खराब बाटे, उनका ऑपरेशन के लिए इतना इतना पैसा जुहाए का है, और तू वहाँ चला जाबो तो कैसे सब का हुआ अकेले तार भैया काव काव करिए भैया? देखो भौजी, हम कुछ जानते नाई, तू जानो और भैया जाने, अपन सब जनी ही निपको निपकाओ अम्मा का तबियत पानी, हमरे दू परानी जाई था, काहे कि हमारे सबका बड़ा काज हुआ था है। अरे देवर बबुआ, हाँ, अबहिन तो कल्हिया सझवा के बोलत रहे कि हमें चाहे अपने आप का बेचे के पड़े, बम्बई वाला घरा काहे ना बेचे के पड़े, अम्मा के इलाज कराई। अब तू कहत बाटे तोहरे दुनो परानी देखो, मने तहार महतारी नाई हुए, हैं? तहार फर्ज नाई बनत हवा, देवर बबुआ? का चाहत बाटी भौजी, घर दुआर बेच के बेघर होई जाई अम्मा के चक्कर में, हैं? बेघर होई जाई? कैसे कैसे लिहे आई हम उ घर, उ तो हम ही जानी था ना, तो हम घर दुआर नाई बेच सकतेन। वही अम्मा का इलाज दोनों परानी मिलके कराओ, और हमसे एक पैसा के उम्मीद ना रखियो, हम कैसे कोनो पैसा कौड़ी ना दिए भाई। ए बच्चा, ई उम्मीद तुसे ना रहा कि तू ऐसे कुल बोलबो। बाप महतारी होतिन, अपने बच्चन के पालन पोषण के लिए काव काव नहीं कह देतिन। एक ठो बूढ़ी महतारी के तोहरे सब जने नहीं संभाल पावत बाटे। आज हमें दुख तकलीफ होई गए, तो तू खाली आपन देखत बाटे। हमरे नाते बच्चा बिकाओ ना, एक पैसा ना दियो, हम मर जाई, लेकिन हमें छोड़ के ना जाओ हमार बच्चा लोग, हमें छोड़ के ना जाओ, ना जाओ बच्चा लोग, हमें कोनो इलाज उलाज ना कराओ हमार। हमें ना इलाज करावे के बाटे, ना ही चाहिए 1 रुपया तोरे लोग से, लेकिन छोड़ के ना जाओ हमें, हमें छोड़ के ना जाओ, हमरे एक एक जमाना में रहो हमार बच्चा। ए हो, खड़े खड़े का नौटंकी देखत बाटे हो? चलो, ट्रेन का टाइम होत बाटे। हाँ, हाँ, मलकिन, चलो, निकलो। अरे, देवर बबुआ, देवर बबुआ, ऐसा ना जाओ, हमरा सबके बीच धारा में छोड़ी के। ए, रुक जाओ बाबू। हे हमार बाबू, रुक जाओ, ना जाओ हमें छोड़ी के। सासू अम्मा, हे सासू अम्मा, रो ना, रो ना सासू अम्मा, रो ना सासू अम्मा, रोइबू त तहार मूड़ और पिराई, ओइसे इतना तकलीफ में बाटू, ना रो, जाए दो, जात बाटिन त जाए दो, के रोक पाए बाटे जाए वाले का। हमरे सब हई ना, तार बड़का बेटवा, तार बड़की पतोह तोरे साथ में हई, टेंशन ना ले, तुम्हें कुछ भी नाई होए दिया भाई, टेंशन ना ले सासू अम्मा हो। इतना कुल्ले नाते रिश्तेदारी में जाए जाए हाथ जोड़ जोड़ के पैसा मांगेन, लेकिन केहू, केहू दुख के घड़ी में खड़ा ना भय। सभे हाथ ऊपर कइ लिहिस, केहू के लगे पैसा भी नाई बाटे। सुख में सब आवत है, दुख में केहू नाई आवत है। अब समझ में आवत बाटे धीरे धीरे हमें। अब ये छोटके भैया के उम्मीद बाटे, देखो कहूँ ना कहूँ तो थोड़ा बहुत तो बंदोबस्त करी और थोड़ा बहुत हमहू करबे, कहूँ ना कहूँ हाथ पैर चलेबे करब। अम्मा के इलाज तो कराही के बाटे, चाहे जैसे करावे का है। हमरी मैया रे दादा, कैसन छोड़ के चला गई हमार पुतवा रे ददाई। अरे अम्मा, कैसन रोवत बाटी? का भय अम्मा का हमरे? ज्यादा तकलीफ होत बा का? मलकिन, हे मलकिन, का भय अम्मा का? ज्यादा तकलीफ होत बा? पिरात बा का पेटवा अम्मा का? काहे रोवत बा अम्मा हमार? अरे बनवारी बेटवा, बनवारी बेटवा हो, छोड़ के चला गइन हमार छोटका बेटवा पतोहिया हम्मे, हम्मे छोड़ के कुल चला गइन बम्बई। का बात करत है अम्मा? छोटका भैया ओकर मेहररुआ दोनों बम्बई चला गइन? हाँ हो, देवर बाबू और छोटकी दोनों जने चला गइन। और कहिन एक पैसा का हमसे उम्मीद ना रख्यो, हम 1 रुपया नाहीं देब इलाज पानी में। अरे, अचानक कैसे कैसे जा सकत है? अबहिन कन्हिया कहत रहा बम्बई घर द्वार काहे ना बेचे के पड़े, तो हम बेचब अम्मा के इलाज करावे के लिए, अपने आप के बेच के इलाज कराइब। और कैसे आज बिना बताए, बिना कुछ कहे सुने, बिना हमसे मिले ही कैसे जा सकत है? मलकिन रोकियो नहीं तब दोनों परानी के? बहुत रोका गे, बहुत रोका गे, नाहीं मानिन, दोनों जने चला गइन। ए बनवारी बेटवा, परेशान ना हो हमरे इलाज पानी के, आज नहीं बिहान तो मरे का ही बाटे, काहे ना जल्दी ये मरी जाई। परेशान ना हो बेटवा, खाली हमरे छोटके बेटवा के बोलवाई दियो, अखिया के समनवा हमरे रहे, जानो हमार परान निकले ना, तुम्हार दोनों बेटवा पतोह हमरे आँखी के सामने रहे, बोलाई लियो हमरे बेटवा के बे। चुप होइ जा अम्मा, चुप होइ जा, कुछ भी हम नाहीं होए देब तोका। हम अच्छे से अच्छे डॉक्टर का देखाइब, इलाज करवाइब, हम चाहे जैसे करवाइब, लेकिन करवाइब, तुम्हें ठीक कराई के ही छोड़ब अम्मा। भैवा भी आई, छोटका भैवा भी आई, तू टेंशन ना लियो। हाँ अम्मा, टेंशन ना लियो अपना, जाए वाले के केहू रोक नाहीं पाई। अरे देवरान दूसरे घर से आए बाटी, नाहीं समझत बाटी, लेकिन देवर बबुआ तो खुदे तहार खून हुए, उन्हें नाहीं समझे के चाही, नाहीं समझत बाटिन, जात बाटिन तो जाए दियो, जाए दियो, अपन कमाए खाए दियो। हमरे सब हई ना, तोरे लोग के कुछ भी नाहीं होए देब अम्मा, तार अच्छे से अच्छे डॉक्टर से इलाज करवाए, वो तुम्हें ठीक करवाए देब, कुछ भी नाहीं होई तुम्हें। अरे, ई दोनों जन के तो सहारा बाटे, छोटके बेटवा पतुआ तो अपन पल्ला झाड़ के चला गइन। आज नीक सुख होतन तब रहतिन, हम बीमार पड़ेन त कैसन छोड़ के चला गइन, पैसा ना लगावे के पड़े, सेवा पानी ना करे के पड़े। अरे बच्चा लोग, कितना भी तीर्थ यात्रा, भगवान के पूजा पाठ कइ लियो, जब महतारी बाप खुश रहिए ना त कुल, कुल पूजा पाठ सफल होई। जब नाई खुश रखबो ना त कुछ भी नाई होई, कुछ भी, इतना जान लियो। महतारी बाप का सेवा पानी सबसे बड़ा पूजा बाटे, लेकिन के समझावे जाए आजकल के बेटवा पतोहन के। हम समझत है अम्मा, हमार सब कुछ तू ही हो, हमार भगवान, देवी देवता, महतारी बाप, सब कुछ तू ही हो। और हम कुछ भी होए ना देब, तू एक पैसा का टेंशन ना लियो। मलकिन हो लियो पकड़ो, 2 दिन का हमार कमाई हो 10,000 रुपया, 2 दिन का। ला, ला, हम संभाल के रखी, तोरे लगे रही ना तो खर्चा कइ दिया बाव। हाँ मलकिन, ही नाते तो लाई के तोहरी हाथे में पकड़ाई थे, हमरे लगे सही में रही ना तो खर्चा हो जाई, तू संभाल के रखाओ। अपने लोग के गाँव से आए 15 दिन भय ना मलकिन, और 15 दिन में कम से कम पचासन हजार रुपया कमाए भयन। ई नाते तो तुम्हें गाँव से लिया लायन है? हैं? कमाई धमाई कुल बंद पड़ा रहा, खर्चा दुनिया भर के होत रहा। जब से गए रहन नून तेल साग सब्जी कुल हमरे ही सभे मंगावत रहन। जेठ जी तो आटत नहीं, उन्हें चला जात, पता नहीं का जनी का होई जाला, उनका कमाइए ठप्पा होई जात है। आटत नहीं कि खियाई पहिनाई। अब हम होते हो ना तो लाख 50,000 खर्चा होई जात खर्चा। अब यहाँ आई के बाद भाग के छोड़ छाड़ के तो देखा कमाई अपने लोग के होत बाटे, ऐसे पानी खान बाढ़ा जाई अपने लोग। हाँ, एक ठो घर खरीदा गए बाटे और खरीदा जाई। अच्छा बे मलकिन, हमें जौन लिया लाए, नहीं गँउवा होतन ना अब तक तो कंगाल होई गए होतन, कंगाल। कुल भैया खंगाल लेतिन हम्मे। हमरे लोग के जाते सही में भैया के कमाइए जैसे ठप्पा होई जात है। नून तेल साग सब्जी कुल हमरे सिरे आ जात है, कुल हमही भराई था, तबे बनत है खा पानी। ई नाते आगा पीछा सोच के आन है, जब अपने लोग के जाए पे ही नून तेल और साग सब्जी कुल अपन ही लोग के मंगावे के पड़त है, तो बूढ़ा का दवाई दर्पण भी अपन ही लोग के माथे कुल डाल देतिन जेठ जेठान। हाँ, अपना सब जने कुछ ना करतिन। और का मिलत हमरे सबके, जो घर दुआर बिकाई जात, तो हमरे सब बेघर होई जातन। गाँव के घर दुआर जौन बा ना, दोनों परानी बूढ़ा के फुसलाए पड़लाई के अपने नावे कराई लेतिन, अपने लोग के देखाई देतिन ठेंगा बाद में। नहीं, नहीं, बहुत अच्छा किहू मलकिन, जौन तू हमरे आँखी पर से पट्टी खोल दिहू और हम चला आयन। ऐसे जो कमाई रही ना अपने लोग का, तो पक्का है, पक्का है, एक घर और ले लेब 6 महीना के अंदर अंदर। भगवान के नाम पे कुछ दई दियो या भाभी जी। मांगे वाले तो और परेशान कर दिया थिन, जब देखो तब मुंह उठा के चला आवा थिन। आगे जाओ, आगे कुछ नहीं मिली यहाँ पे। अरे, अरे, का करत बाटे हो? अरे मलकिन, मांगे वाले हो, भगाई था और का करी था? अरे भगावे के जरूरत नाई बाटे, भिखारी उखारी का दान दपाट देवे से ना अपने लोग का और बरकत होई। हाँ, बहुत पुण्य मिली जानियो, भगाओ ना। हे हो, यही में से ना 1000 रुपया निकाल के ई भिखारिन के दई दियो। जानत हो, दान पुण्य करे से ना बहुत पुण्य मिलत है, पुण्य। अपने लोग खूब दान पुण्य करा जाई। हाँ, जानो, दिन दुगना और रात चौगुना होए अपने लोग का। हाँ, जौन घर दुआर और लेवे के बारे में सोचत है ना, तो ले ली जल्दी से, बहुत पुण्य प्रताप मिली। तो दई दियो 1000 रुपया निकाल के। ठीक है मलकिन, तू जैसे कहबो वैसे करबे। हाँ, दान पुण्य करे से अगर हमारे दिन दुगना रात चौगुना होई तो जरूर दान पुण्य करबे। पानी खान बाढ़ा जाई, पानी खान। लिया बहिन, लिया पकड़ा, 1000 रुपया बाटे, जाओ खाओ पियो और मौज करो। हाँ, लाओ भैया, लाओ, खूब मौज करब आज। देखे हो, देखे हो, भिखरिनिया कितनी खुश होई गई। हाँ मलकिन, पौते 1000 रुपया कैसन चली गए दाँत निकाले। ए हो, हम का कहत हई ना, बिहान गौशाला चला जाई। हाँ, वहाँ पे भी दान पुण्य करा जाई और गाय लोग का कुल अपन खियावा पियावा जाई, ओहू से बहुत पुण्य प्रताप मिली अपने लोग का। फिर अपने लोग और जल्दी बड़ मनई बना जाई और जल्दी घर दुआर खरीद लियावा जाई। खूब दान पुण्य करा जाए अपने लोग, खूब दान पुण्य करा जाए, जानो ना अपने लोग खूब पैसा वाला होई जावा जाए। ठीक है, ठीक है मलकिन, यहीं पास में बाटे गौशाला, चला जाई बिहान अपने लोग सुबेरे। हाँ, हाँ, चला जाई, रोज चला जाई, कहूँ ना कहूँ दान पुण्य करे। हाँ, गरीब ये दुखिया का ना मदद करा जाई अपने लोग दान पुण्य कई कई, जानो अपने लोग का ना बहुत पुण्य प्रताप मिला है। ठीक है मलकिन, करा जाई दान पुण्य, बिहान तब सुबेरे तैयार रहो, चला जाई गौशाला। ठीक है, चलो अब खाना ना परस दी, खाई लिया। हाँ, हाँ, ठीक है, चला। प्रधान जी, हाथ जोड़ के विनती करत हई, 10 लाख नहीं तो 5 लाख दई दियो, लेकिन दई दियो, हम अपने अम्मा का इलाज शुरू कराई दियई। एक बार बोल दिया ना कि नाई बा पैसा, तो काहे जिद किए हो तोहरे लोग? अरे प्रधान जी, ऐसा ना बोला कि पैसा नाई बाटे। कुल जानी तो हमरे सब गरीब दुखिया ही नाते नाई दिया तो बाटे कि पता नहीं वापस कर पइहे कि नहीं। लेकिन टेंशन ना लियो, हमरे सब पाई पाई चुकता कई देबे। अगर ना कह पाए ना तो जिंदगी भर, जिंदगी भर हमरे सब गुलामी करबे, नौकर चाकर बन के तोहरे घर में रहबे। माजब सइता बाप के घर वालन के सेवा पानी खूब करबे, लेकिन हमरे सबके पैसवा दे दो प्रधान जी। हमरे घर में नौकर चाकर का कमी नाहीं, नौकर चाकर हमरे घर में पहिले से हैं, तो लोग का जरूरत नाहीं बाटे। अब निकलो यहाँ से। सुबेरे सुबेरे दिमाग खराब कर दीन। कौने अथू पे इनका सबके हम पैसा दे दी? न खेत बा, न बारी बा, न घर दुआर बाटे, हैं? कौने अथू दे दी? कल के ना हमार लौटा पावे तो हमार 5 से 10 लाख रुपया कुल हमार डूब जाई। इनका सबके हम घर में नौकर बनाई के रखब का? खइबो करी, ओकरे बाद नौकरो बनाए रही, ओकर जो दिए रही। तो अच्छा नाहीं दिया हम। देखो प्रधान जी कैसे चला गए, वोट लेवे के रही तब हाथ जोड़ के खड़ा रही, हम ई करब, हम ऊ करब, हम ऐसे करब, हम ऐसे करब, लेकिन देख लियो हमरे दुख में तनको भर हमार साथ नाहीं दीन। हे जी, अब का होई, बहुत लेट होत बाटे, एक महीना के ऊपर होई गए, कौनो इलाज पानी नाहीं होत बाटे सासू अम्मा के। अगर कुछ होइ जाई तो हमरे सब अपने आप के माफ ना कर पाएब कि अपने महतारी के इलाज नहीं कर पाएन हमरे सब। बस अब एक रास्ता रहि गया बाटे मलकिन। कौन सा? घर, घर बेच दी थे, खेत बारी तो बाय नहीं कि बेच भी गिन दे, उहे एक ठो घर बाटे, घर बेच के अम्मा के इलाज कराइब और अम्मा के अच्छे से स्वस्थ करवाए। ए हो, अकेले के अपन थोड़ी ना उ घर हुआ, ओमा दुई हिस्सा बाटे ना देवर बबुओ के, अपने लोग बेच बिकिन देवा जाई, तो ऐसा ना हो दोनों परानी आई के झगड़ा बवाल करे। अब भाई भाई का हिस्सा ना मारे के चाही, हम सुने है। तो जाए देवा ना, घर दुआर ना बेचो, कुछ और कइ लियावा जाए। बताओ कुछ और कइ ली मलकिन, अब तू ही बताओ कौन रास्ता बाटे, दूसर कौनो रास्ता है, हैं? ए हो, दूसर भी रास्ता बाटे अम्मा का इलाज करावे के लिए। कौन रास्ता बाटे मलकिन, कौन रास्ता बाटे, कहाँ से लाई इतना सारा पैसा? किडनी, किडनी बेचे का, हमार किडनी एक ठो बेच दियो, बेच दियो हमार किडनी, और हमरे सासू अम्मा का इलाज चालू कराई दियो। अरे मलकिन, ई का कहत बाटियो? होशो हवास में हयो? किडनी बेचे कहत हियो? एकदम होशो हवास में है हम। हमार एक किडनी बेच दो, एक किडनी से हम जी लेबै। हमार टेंशन ना लियो। हमार सासू अम्मा बस ठीक होइ जाए, उनके इलाज अच्छे से सही समय पे होइ जाए बस, और हमें कुछ नहीं चाहिए। हमार का बाटे, अगर हम मरो गए ना तो तहार दूसर शादी होइ जाए, तुम्हें दूसर मेहरारू मिल जाए, लेकिन अगर सासू अम्मा का कुछ होइ जाए तो कहाँ से दूसर महतारी लेके अइबो, हैं? सब कुछ दोबारा मिल सकत है, लेकिन महतारी बाप नहीं मिल सकतीन। यह नाते कहित है, बेच दियो हमार किडनी और सासू अम्मा का चल के इलाज कराओ, उनका ऑपरेशन कराओ। नहीं मलकिन, नहीं, हम तहार किडनी ना बेचे देब। अगर किडनी बिकाई तो उ हमार बिकाई, हम बेचब। हम अपन किडनी बेच के अपने माई का इलाज कराइब, ना कि तहार। नहीं, नहीं, तहार किडनी नहीं बेचे का जरूरी बाटे। मर्दी मर्दा हो, तुम्हें बाहरे कमाए धमाए जाए के बाटे, हमरे सबके का, तू स्वस्थ रहबो ना तो हमरे सब खुश रहबे। हाँ, दुई पैसा कमा के लेबो तबे तो हमरे सब करब धरब खाब पियब। तो टेंशन ना लियो, चल के हमार किडनी बेचो और सासू अम्मा के समय के साथ से इलाज कराओ जल्दी से। वैसे भी एक महीना टाइम निकल गए। बहुत नसीबदार रहे मलकिन जौन तुहें पाए है इतनी समझदार, नहीं तो आज के जमाने में की अपने सास के लिए इतना करत है। चलो मलकिन चलो, अब देर न लगावा जाए, जल्दी से अम्मा का इलाज करावा जाए। हाँ जी चलो। ए हाँ, आज एक महीना से अपने लोग इतना दान पुण्य करा जाता बाटे, तुम्हें पता है कितना अपने लोग के पुण्य प्रताप मिलत होई? ओकर फल ना जरूर अपने लोग के कौनो ना कौनो दिन एक साथ मिली। हाँ, हाँ, मलकिन, काहे नाहीं मिली? कितना हमरे सब गौशाला गयन, कितना गरीब दुखिया के खाए पिए के दिहन, उनके मदद किहन, हाँ? अपने लोग एक महीना से रिकॉर्ड तोड़ दिया गया बाटे दान पुण्य का, बहुत दान पुण्य करा गया है, ओकर फल तो जरूर मिलबे करी अपने लोग के। मिली, मिली, जल्दी मिली अपने लोग का। हाँ, ओकर फल जरूर मिली और जल्दिए मिली। चलो मलकिन, गौशाला जाए के ना थक गए, थक। कितना कुल्ला गाय वाय रहीन, अपन खियावा पियावा गया है, गरीबे दुखिया का दान पुण्य दियावा गया है। अब चलो अपनहू लोग के तनी पेट पूजा उजा होइ जा, घरे चल के कुछ बनाओ नाओ। तुहूँ जैसन बतुआत बाटे, अब इतनी थकी हारी गई तो घरे चल के अब खाना बनाइब हम। चलो यहीं कहूँ होटल में बैठ के खाई लेवा जा, ओकरे बाद घरे चल के आराम करा जा बस। ठीक है मलकिन, जैसन कहो। चलो तो आज होटल में बैठ के खावा जाए हमहू तू। हाँ, हाँ, चलो। देखत हो भैया, बाबू, बहिनी, दीदी लोग, कितना एंजॉय करत ही, कितने मजे से है अपन दोनों परानी बम्बई में। आ गाँव में होतन ना, तो पैसा खाली खर्चा होत पानी के जैसे। हाँ, बूढ़ा के ऊपर चली पैसा खर्चा करी, उनके उम्र समय होई ग बाटे, अब कौन फायदा उनके पैसा खर्चा करे उनके ऊपर, हैं? नहीं तो। अब बम्बई चली आए है, आपन कमातो धमातो है, दान पुण्य करत है, वैसे हमरे सबके बहुत पुण्य प्रताप मिली, बहुत हमरे सब आगे बढ़ब। बिहान हमहू एनहू जाब पिक्चर देखे मस्त। हाँ, अपन पिक्चर उच्चर देख के फिर से होटल होटल में खाना वाना खाई के तब आई मजा से एंजॉय कई के। चलो अम्मा चलो, धीरे धीरे चलो, धीरे धीरे, धीरे धीरे चलो, खटिया बिछावा, आराम करो, चलो। अब टेंशन खतम होइ गया है, ऑपरेशन होइ गया ना, डॉक्टर कहिस कि अब एक दुइ महीना में एकदम चंगी होइ जइहैं, चंगी, एकदम से ठीक होइ जइहैं। ए बहिनिया, अपने भौजी का भी पकड़े रहू, धीरे धीरे लई चलो उन्हों के अंदरवा। हाँ, हाँ भैया, हम भौजी पकड़े हई। बेटवा, एतना कुल्ले पैसा आखिर आए कहाँ से, हैं? कहाँ से आए? हमरे खेती बारी भी नाई बाटे, औरो कहूँ जर जमीन नाई है कि बेचो बिकनो, घरो नाई हटाए वटायो, तो आखिर पैसा आए कहाँ से बेटवा? अरे अम्मा, ते अपन दिमाग ना दौड़ाओ, ते खाली बस अपने सेहत के ध्यान दे, सेहत के, ज्यादा अपन दिमाग ना दौड़ाओ। होई गए जहाँ से हो, ओकरा होई गए काम। ए बेटवा, ऐसे तो इतना सारा पैसा आए नाई होई, खूब पापड़ बेले होबो तोहरे लोग, खूबे परेशान होए भए होबो हमार इलाज करावे के लिए। हमरे दिल से तोह लोग के ना आशीर्वाद बाटे, आशीर्वाद। खूब फूलो फलो, खूब आगे बढ़ो, हमार उमर लग जाए तोहरे दोनों जने के। हाँ सासू अम्मा, ऐसे ही अपन आशीर्वाद बनाए रहो और हमें कुछ नहीं चाही, बस और ठिकाई जाओ अपना। अब कुछ नहीं होई दुलहिन, कुछ नहीं होई। तोहरे लोग हमार इतना करत धरत बाटे, भगवान देखत नहीं हईन? तो तोहरे लोग हयो, जौन हमरे पीछे तरी गयो। एक ठो हमार छोटका बेटवा पतोह हईन, जौन जब से गईन तब से एक ठो फोनो कई के ना पूछे हईन, अम्मा मरी गई कि जिंदा हईन। कुल देखत हई हम, कुल देखत हई। फालतू तुहूँ अम्मा सोचत बाटू, फोन वोन करत होई, अपने लोग कहाँ फोन पे ज्यादा ध्यान दिए हई, ऐसन बात नाई बाटे अम्मा, मोहात है तो का भवा? हाँ भैया, मोहातिन तो ऐसे छोड़ के नाई चला जातिन हमें मरे के लिए। हाँ। ए बहिनी। हाँ भौजी, का भे, दर्द होत बा? हाँ बहिनी, दर्द तो होते बाटे, लेकिन एक बात जान लियो, अम्मा का कभो कानो कान खबर न हो पावे कि हम अपन एक ठो किडनी बेच दिहन उनका इलाज करावे के लिए। ठीक है भौजी, अम्मा खबर नाई लागी, लेकिन धन्य है हमार अम्मा जौन ऐसन पतोह पाए बाटी, अपन किडनी तू दे दिहु हमरे अम्मा के इलाज करावे के लिए। सही में हमार अम्मा और हम नसीबदार हैं, जौन ऐसन भौजाई अम्मा हमार ऐसन पतोह पाए बा। हर घर में ऐसे पतोह चाही। तो छोटका भैया छोटकी भौजी हईन, जौन बीमारी के नाम सुनिन कि इतना इतना पैसा लागी, तो भाग गईन कि हमें 1 रुपया लगावे के ना पड़े। जाए द बहिनी, जे जैसे करी वैसे पाई। चलो भौजी, चलो, खड़े खड़े ना तोहरो टकवा वकवा दुखाई। आओ चलो आराम करो, हम काम बुत करी थे, खाना पानी फिर बनाई थे। ठीक है बहिनी। 2 महीना बाद। का बात है, रोज आए जात रहिन, आज इतना लेट होई गा बहिन, तक आइन नाई, कहाँ रहि गइन भला? मलकिन। आई गए हो, कहाँ रहि गए, इतना लेट होई गए? लेकिन कुछ ना पूछो, बस पैकिंग करो, पैकिंग। घर के जितना सर सामान बाटे ना, जौन बेचे बिकने लायक बाटे, ओका बेच बिकिन दियो, और जौन कपड़ा लत्ता पहिने ओढ़े लायक बाटे, ओका कुल धइ लियो, अपन बैग सैग में भर लियो, और निकलो यहाँ से, चले के बा गाँव। का कहत बाटे, गाँव जाए का है? ऊ का भैया ये फोन किए रहिन, तार माई मर गई का? मलकिन, ऐसन कौनो बात ना है, भैया के फोन वोन ना आया है। अब काहे कहत बाटे गाँव जाए का है? अरे मलकिन, अब हम तुम्हें कैसे समझाई? ई जौन घर अपने लोग के बा ना, ई अनलीगल जगही पे बाटे, अनलीगल जगही पे। नोटिस आया रहा बहुत दिन पहिले, तुम्हें हम बताए नाहीं रहन ई घर खाली करे के लिए। बहुत हाथ पैर चलाइन कि घर बच जाए हमार, टूटे ना, हमें खाली ना करे के पड़े, लेकिन हम ई घर ना बचा पाई मलकिन। ई का कहत है जी? हाँ, अनलीगल जगही पे बाटे, ई घर टूट जाई? मलकिन, टूट जाई, ई घर टूट जाई। जिंदगी भर जौन हमरे सब कमाई के बटोर के ई घर खरीदा गया रहा, कुल मट्टी में मिल गया, मट्टी में। हाँ, ऐसे कैसे होइगा जी? हमरे सब है, इतना सारा पैसा कौड़ी कुल दई के खरीदा गया रहा, ई कैसे अनलीगल जगह पे होइगा? अरे मलकिन, अपने लोग गाँव गड़ी के मनई है, ज्यादा पढ़ो लिखो नाई है। देखा, इन दुई चार मनई अपने लोग के पसंद आए, खरीद लिहन, पते नाई कराए रहन कि अनलीगल जगह हुए, का हुए, का नाई हुए, कुछ समझ में नाई आए हमरे। खरीद लिया गया, आज पता चलत बाटे ई अनलीगल जगह बाटे, एका सरकार गिराई दी, गिर गए तो कहाँ रहबू? इससे अच्छा चलो अपन बोरिया बिस्तर बान्हो, गाँव निकलो। ऐसे कैसे भगवान हमरे लोग के साथे कइ सकत ही? हमरे सब इतना कुल दान पुण्य करा गा है, ओकर फल ई मिला है, हैं? हमार घर छीन लीन भगवान हमसे। हमरे लोग इतना दान पुण्य करत रहन कि जल्दी से जल्दी और हमरे सबका एक ठो घर होई जाए, दान पुण्य मिले हमरे सबका, लेकिन ओकर दान पुण्य उल्टा होइगा। बना बनावा हमार बसा बसावा घर भगवान मार उजाड़ दी। कौन फायदा बा हमरे सबका दान पुण्य करे? हे मलकिन, दान पुण्य से कुछ नाई हुआ था। हमरे सबके ना ई करनी के सजा हुआ, करनी के सजा, जौन हमरे सबके भगवान दियत बाटिन। करनी के सजा? कौन हमरे सब बेकार करनी किए जौन सजा दियत बाटिन भगवान? हमरे सबके दान पुण्य करब कुल का हमरे सबके बेकार करनी हुए? हे मलकिन, केतनो दान पुण्य कइ लियो, केतनो भी गरीब दुखिया के मदद कइ लियो, केतना तीर्थ यात्रा मंदिर कइ लियो, लेकिन जब अपने बाप महतारी के सुख ना दे पइबो ना, तो कुल बेकार है, बेकार। जानियो, हम अपने महतारी के उस समय पे छोड़ के आए हैं, जब उन्हें हमार जरूरत रहा। केतना रोवत रहिन, केतना गिड़गिड़ात रहिन, "भैया, एको रुपया ना दिए, बस हमरे लगा रहो, हमरे लगा रहो।" लेकिन हम उन्हें छोड़ के चला आयन, छोड़ के चला आयन ना उन्हें रवाई के। तो अपने बाप महतारी के खुश ना केउ कइ पावे ना, तो केतना दान पुण्य, केतना मंदिर तीर्थ यात्रा कइले कुल बेकार है, जब अपने महतारी के सुख ना दे पावे तो। आज हम अपने किए पे बहुत पछतात है, हमें अपने महतारी के उ हाल पे छोड़ के ना आवे के रहा, पैसा कौड़ी ना लगावे के पड़े, ओकरे नाते हम भाग के यहाँ चला आयन। हाँ, देखो, देखो भगवान के लीला, सजा दीन ना, बना बनाया घर हमार चला गया ना हाथ से। 30 लाख का घर हमार हाथ से चला गए। 10 लाख रुपया हम अपने माई के ऊपर खर्चा कर देते तो के ऊ पुण्य प्रताप अलग रहा मलकिन, ऊ पुण्य प्रताप लागत हमें। ए, अपने आप का दोष ना दियो, असली गुनहगार तो हम हई हम, जौन तुम्हें भड़का सड़काई के तोहरे महतारी से अलग कराई के हम लेके चली आयन। सही कहत बाटे जी, अपने बाप महतारी के खुश ना कर पावे, दुनिया के का खुश करी? पुण्य प्रताप कुल बेकार है, केतना भी करे, केतना भी मंदिर में पूजा पाठ कराई ले, जब अपने घर के महतारी बाप के ना खुश कर पावे ना तो कुल बेकार है। महतारी बाप औलाद करत इनके हमरे बुढ़ापा पे सहारा बनी, हमरे दुखे तकलीफ में हमार लड़के कामे आइए, लेकिन हम का किहन, हम उनके लड़का से उनके बुरे वक्त पे लिया के लेके चली आयन। कितनी हम दुष्ट हई, कितनी हम नालायक हई, भगवान हमें कबो भी माफ ना करिए। हम जैसे किए हैं आगे हमरो लड़के बच्चे होइए, वैसे हमरो लड़के बच्चे करिए। ए हो, लाई चलो हमें गाँव, लाई चलो। जेठानी जी से, जेठ जी से, सासू अम्मा से, सबसे अपने किए के पछतावा करबे, माफी मंगबे, माफ कइ दिए उनके लोग, माफ कइ दिए। आइंदा ऐसन गलती ना करबे। दोनों भाई मिलजुल के रहो, हमरे दोनों जेठान मिलजुल के रहो, बस सासू अम्मा के खूब सेवा पानी करबे, उनके इलाज भी हमरे सब खूब अच्छे से अब करावा जाई। मलकिन, चलो भैया और भौजी से, अम्मा से माफी मांग ली अब ना, तब हमें संतुष्टि मिली, जब उनके लोग हमें माफ कर दिए तब। चलो। खा अम्मा खा, और लेके आई सेवा काट के, एका खतम कर। अरे बेटवा, केतना खवाई खवाई के मोटवाई देबो हमें? 2 महीना होइ गया ऑपरेशन के, बस करो, अब हम ठीक हई। अरे सासू अम्मा, 2 महीना होइ गया है चाहे 4 महीना होइ गया है, ऐसे जिंदगी भर तुहें खवाई पियाई, फल फ्रूट, तोहर सेवा पानी करबे। बस ऐसे ही हमेशा मुस्कियात रहो और खुश रहो, बस। हमेशा हम मुस्कियात रहा दुलहिन, तो लोग खाली बस हमरे साथ में रहा और हमें कुछ ना चाही। इतने दिन के बाद अम्मा के खुश देख के ना एकदम से दिल हमार गदगद होइगा, गदगद। बहुत दिन के बाद अम्मा हमार खुल के हँसिस, बहुत अच्छा लाग। हाँ बड़का भैया, तोहरे दोनों परानी के वजह से जानो अम्मा का दूसर जन्म भय है, दूसर जन्म। नहीं तो उहे छोटके भैया और छोटकी भौजी खान तोहरो लोग किए होते ना, तो अम्मा का मरे 2-4 महीना होइगा होत। अरे भैया, शुभ शुभ बोल, शुभ शुभ। अम्मा का कुछ भी नाहीं होई। हाँ, अम्मा का हम ऐसे थोड़ी ना मरे देबे। अभी हमरे लड़के बच्चे होइहैं, लड़के बच्चन का शादी ब्याह होई और लड़के बच्चन का शादी ब्याह होई, अम्मा तब तक अबहिन जी। हाँ। अम्मा का घरिया पियाई दिया हो का बेटवा कि मरबे नाहीं करब हम? अरे अम्मा, का मरे हरे का बात करत बाटे? तो कहा हमार भी उम्र लग जाए अम्मा हमार, मरे थोड़ी ना देब तोका। हाँ सासू अम्मा, ऐसे ना मरे देब तुहैं। अम्मा, बड़का भैया भौजी। अरे छोटका भैया भौजी। अरे छोटका भैया, ई कौन हाल अपन बनाए है? का बे भैया, 6 महीना बाद अइबो किए है, तो ई हाल में सब कुछ ठीक है ना? ए बनवारी बेटवा, किए हुए भगाई दे, अपने लोग नाहीं पहचाना जात है। भगा दुआरी पर से, भागा इनके लोग। अरे हमार सासू अम्मा, तहार गुस्सा जायज बाटे, जायज बाटे सासू अम्मा, हमरे सब वैसे करनीए किए है कि ना पहचानो। सासू अम्मा, हमरे सब अपने करनी पे बहुत शर्मिंदा आई, हमें माफ कइ दे सासू अम्मा, माफ कइ दिया। अम्मा माफ कइ दे, बहुत बड़ा गलती होइ गए हमसे, बहुत बड़ा गलती होइ गए। तोका जब हमार जरूरत रहा तो हम भाग गए छोड़ के अम्मा, हमें माफ कइ दे, माफ कइ दे अम्मा। मत टेंशन ना ले, तोहर इलाज कराइब हम, तोहर ऑपरेशन कराई करावे। ए निकम्मऊ निठल्लऊ, तू का जानत बाट्यो कि तू ही करइबो, पैसा देबो तब हमार इलाज होई, हैं? अरे हमारे बड़का बेटवा पतोहे के लगे भले पैसा कौड़ी नाहीं बाटे, हमार बड़की पतोहिया अपन किडनी बेच के हमार इलाज कराइस, किडनी। अरे जैसे औलाद अगर हर महतारी बाप के मिल जाए ना, तो महतारी बाप के 2-4 साल का जिए के एक्के साल में मर जइहीं, एक्के साल में तोहे लोग के खान जो औलाद होई जाता हो। का कहत बाटू सासू अम्मा? जेठानी जी अपन किडनी बेच दिही? हाँ हो गरहरका, हमार बड़की पतोह अपन किडनी बेच दिहिस, अपन मरना जीना आगा पीछा ना सोचिस, हमें बचावे के लिए ना अपन जान दांव पे लगाई दिहिस, दांव पे। एक ठो तोरे लोग रहो, पैसा कौड़ी ना देवे के पड़े, एकरे नाते तोहरे दोनों परानी भाग गए बम्बई, हैं, कमाए, पैसा कमाए तोहरे लोग के सुध चढ़ा रहा। अरे सासू अम्मा, के बताइ दिस तुहैं कि हम अपन किडनी दिहन है? ए बड़की दुलहिन, तोरे दोनों परानी छुपाइबो कोनो चीज तो का छुपा रह जाई? हम नाहीं जान पाइब, हैं? केतना दुख तकलीफ तुहैं हुआ रहा कुल देखन है। अब बिटिया तोरे दोनों जनी बतुआत रहो, तब हम सुन लिहे रहन कुल। हाँ, तबे जानि गन कि तू अपन किडनी दिही है। धन्य हो दुलहिन, तू धन्य है, जौन हमें बचावे के लिए तू अपन किडनी दे दिहू, किडनी। तोहरे जैसे हर घर में पतोह मिले, हर घर में। सही कहत है अम्मा, धन्य है बड़की भौजी, धन्य है। असली पुण्य प्रताप तो बड़की भौजी कमानी, इतना सेवा पानी कई के तोर अपन किडनी दई के। हम लाख लाख दान पुण्य केतनो कई दिए हुए, लेकिन हमारे महतारी बाप हमसे खुश ना है, तो कुल बेकार है, बेकार है। अम्मा तोरे बुरे वक्त पे हम छोड़ के चला गए रहन, भगवान हमें सजा दे दीन, सजा दे दीन। जौन बम्बई में पसीना गार के हम घर खरीदे रहन, वो घर हमारे हाथ से चला गए अम्मा, चला गए। हमें माफ कइ दे अम्मा, कुल हमरे करनी के सजा हुआ, माफ कइ दे। के चला जा हमरे आँखी के सामने से, तोरे दोनों परानी के हम देखे नाहीं चाहित देखे। आज से हमरे दुई बेटवे नाहीं, हमरे एक्के बेटवा पतोह हईन एक्के। तोहरे सिर से छत हटि गए, तब अम्मा और भैया भौजी का और गाँव का याद आ है, तब आयो है, तब तुम्हें एहसास भय कि हम बहुत गलत किए है। कभो तुम्हें दोनों परानी के नाहीं माफ कर सकतन। 9 महीना अपने कोख में पालन, आए तुम्हें पैदा किहन, तुम्हें पालन पोषण, पढ़ायन लिखायन, वही का हमें नतीजा हुए कि हमरे मरे वक्त पे तू भाग के चला गयो छोड़ के हमें। मरत मरत भुलाब नाहीं बेटवा कि तू हमें छोड़ के चला गए रहो मरे के लिए छोड़ के। कभो माफ ना करबे तोहरे दोनों परानी का। ए सासू अम्मा, जाए दो, केतना हुआ तो अपने घर का परिवार हुआ, बेटवा हुआ तोहार, गलती किए हैं तो माफ कर दियो। आप नहीं माफ करबो तो के माफ करी, आपका लड़का हुआ है। दुलहिन, इन्हन का पक्ष लियो ना, हम ना माफ करबे तो ना माफ करबे। तो आज इनके सब जने मदद किए होतिन तो तोहार किडनी नाहीं जात ना दुलहिन। हाँ, कहूँ ना कहूँ से बंदोबस्त तो होबे करत, उ घर बेच दिए होतिन, जौन बम्बई में खरीदे रहिन, आज टूटे में छोड़ दीन। हाँ, 30 लाख रुपया डूब गए, उ बर्दाश्त बाटे, लेकिन 10 लाख रुपया अगर हमरे ऊपर लगाए देतिन तो का होइ जात? हाँ, आज लगाए दिए होतिन तो तू तो सुरक्षित रहतिउ। दुलहिन, भुलाब ना, भुलाब ना, इनका सब जने हमरे साथे काव कीन, तोहरे लोग के अकेला छोड़ के भाग गइन है, हम ना भुलाबे। माफ तो बड़ी दूर के बात बाटे, हम कभो ना माफ करब ई दू परानी का। ए